पतोहिया खाए के बन गवा, खाए के बन गवा हुए, लाओ निसार खाई। अरे अम्मा, हाँ, हाँ, चाउर दाल चढ़ाए ही, आटा साने धरे ही, रोटिया यही पुआवे का है, रोटिया पुआई ली तो फिर खाए के निसारी खा। कहाँ गई विनीता? उनकर खाए पिए के बनवे कहबे न करे। नहीं कहती, हाँ, भौजी के साथे हमहू लाग रही, हमहू सीख ली बनवे। इतनी बड़ी के होई गई हैं, वे बनवे चुनवे कुछ अउते जात नहीं। भौजी, दलिया चौरा चढ़ाए दिहु का? हम जात रही चढ़ावे, चढ़ाए दिहु? आटवा सान डायु का? चला अच्छा, लावा रोटिया पोआए दी। अरे हाँ, हाँ, चढ़ाए दिहे ही, चढ़ाए दिहे ही, कौनो बात नहीं। पोए लेबे रोटी वहीं, बैठा, बैठा, वहीं परसी ते खा दू मिला। जब समय से रहबू तब फिर खाए के बनउबू ना, खाए के बनाए जूनी तो गायब होइ जात, न जनी कहाँ घूमे चली जात हू। कई बार तुका कह रही, भौजी के साथे रहा करा, भौजी के साथे खाए पिए बनवे सीखा, मुला नहीं कहतू, हाँ बनवे सीखी, शादी बियाह करे लायक होइ जाती, अबे दाल चाउर बनवे सहूर नहीं है। अरे अम्मा, कहाँ घूमे चली गई हिन, दुअरवा रही नहीं तौ भौजी चढ़ाइन दिहिन ही बे बनाई तो है ये। अरे अम्मा, दलिया चौरवा रोटिया सब्जिया बनवे में का है, बनाई ली तो का हुआ, बनाई नहीं पाई तो का? अच्छा, अच्छा, चुप रहा, चुप रहा अम्मा, का भई अबे नहीं बनौती तो अबे हम हबे यही, और फिर जब जइहें अपने हियाँ बनौबे करिहें अम्मा, कसक बनइहें, जवन नीक बेकार बने बनवे तो परबे करे। अब हम हियाँ आही तो फिर बनाई ली थे। भौजी, अबे भैया हरे खेतन में लाग रहे हैं, हम खेतवा कइतिया गए रहे हैं, कहें कि चला खाए का, खाना खा चले, तो फिर कहें कि चला वहीं कुछ बेर में आई थे। अच्छा, अच्छा, चला, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, पोई रोटिया तू दू मिला खा, भैया इहाँ खाबे करिहें। और पतोहिया, छोटके बेटौना के हमरे फोन उन नहीं आवा, हैं? हमसे कइयो रोज से बातें नहीं भई। नौकरी ओकरी जवन मिली रही ही, पैसा कौड़ी कुछ मिला कि अबे नहीं मिला? सुनिन है सरकारी नौकरी मिल गया है, और जवन आए कि बेटौना के हमरे पैसा कौड़ी मिला कि अबे नहीं मिला, लटकाए ना हमें सबके। अरे हाँ, हाँ अम्मा, सरकारी नौकरी सुनिन नहीं मिली तो हबे है भैया का। और जवन है कि पैसा कौड़ी सब कुछ मिल गया है, फोन करे रहे, बतावत रहे, रहबे नहीं भई, नहीं कहत रहे अम्मा से बतिया कराए दिया, मुला तू गए रहो खेतवा कह दिया, तो नहीं कराइन बतिया। और कहत रहे हैं कि पैसा कौड़ी सब मिल गया है, और कहत रहे हैं देखा टिकट करावे के सोचित है, टिकट उकट हो जाए तो अउबे दू चार दिन के ताई घूमे। अच्छा, अच्छा, अबकी अब हमार बेटवा आए, दू चार दिन में हम नीक जाए देबे। अब अबकी हम एक नीके दिना लड़की देख के उनके पहिले कह दिया बियाह बर, हमहू के मिले छुट्टी। जवन है कि यही कमाई धमाई तो निहारा जात रहा, कमाए धमाए लागत बियाह बर कीन जाए। अब जब कमाए धमाए लाग है तब बियाह बर कह दीन जाए। जवन है कि अब पतोहिया हमारा उड़ावे जाए लागे और हमें सुकून से बैठी फिर हमारे दोनों पतुआ करें टहल बूत। हाँ अम्मा, हमहू वही सोचित रहिन बतिया कि अब की देवर जी के बियाह बर कइ दीन जाए। जवन है कि जाए के तैयारी वैयारी करत रहे हैं, तैयारी वैयारी पूरी कइ दिहे, अपन नौकरी ओकरी पाए गए, कमाए धमाए लागे, अब शादी बियाह कइ दीन जाए। फिर उनके बाद में कुछ दिन के बाद में विनीता होइ जइहें, तिनहु तो आखिर करे का है, एक एक जने के निपाटे रहे कि नहीं अम्मा? अरे हाँ, हाँ, पतोहिया करे खबे है, करे खबे है, दुई दुई मिला है, एक एक मिला के निपाटे रहे। अपन जौने बढ़िया से निपट जाए, नहीं असुरता होई का होई जइहें तो फिर कहाँ ठिकाए करे के, खर्चा तो लागत है। भौजी पाँय छुई, अम्मा पाँय छुई, और ठीक यहा, बैठी यहा, भौजी बना बनावा दियत यहाँ खात यहा। अरे देवर जी, कबे आया आए? तिनकौ भई हाल पता ना देहा। अबे कलिया संझवा के बतिया हमसे करे रहे हा, तो कहा कि भौजी ड्यूटी तेज बहुत काम चलत है। हम कहिन देवर जी कबो छुट्टी लइके तनी घूम जा है कि, तो कहा अरे भौजी छुट्टी एक दिन का नहीं मिलती है, एक मिनट का और कसक। और आज कसक तू आए गया है, यह के मतलब तू तब गाड़ी बैठा रहा, हमें बताया ना। अबे अम्मा पूछतिन रही हमसे कि देवर जी के फोन ओन आवा कि नहीं, तो हम कहत रहे नहीं कि अबे बतिया भय रही, तो बतावत रहे हैं कि भौजी अउबे, लेकिन कि अबे ना अउबे। हाँ, अरे बेटवा आए, भौजी से बताउबो ना भय, ना हमहिन से बताए, ना बहिनिये से अपने बताए, ना भयवा से अपने बताए, केहू से बताए ना, अचानक पे ऐसे फाट पड़े आए के। मुला जवन करे बहुत नीक करे, हम तोहका देख के बहुते खुश यही। ए भाई, ऐसे कहत ही रही नहीं, बेटौना हमरे फोन करके कह दे कि आपन चला आवे घूम जाए हाय के, तो कहत रही कि अउबे दू चार दिन में टिकट उकट करउबे तो अउबे। जवन है कि तो फाटिन पड़े भले आए बेटवा, हम तो बहुत खुश यही नीके दिना आपन हमार बेटवा आवा नौकरी ओकरी कइके। अरे अम्मा, बताए दी तो जवन सरप्राइज दिया चाहत रही हैं, वो सरप्राइज कहाँ सरप्राइज रह जाते हैं आए। अचानक पे आई, सब केहू कतना खुश होत गया, और जब बताए के आई तब तो सब केहू जनते रहत जाते कि यहीं आज भैया कि नहीं भौजी। अरे हाँ, हाँ देवर जी, बात तो फुरिन कहत हा भाई, अब ऐसा का सरप्राइज देहा, जवन है कि आओ बसा का उतिया बताए बताए तो फिर जानत रही था ये हम सब। अच्छा चला, अब आवा हा तो बहुत बढ़िया समय पे आवा, खाए पिए के बनत है, लावा रोटी पोवे जात रही है, तनी के अब विनीता कतर दिया सब्जी, सब्जी बनाई दी, पूरी बनाई दी, और खाए देवर जी, सब केहू खात जा। चल पतोहिया, अब देवर जी तोहरे आए गा हैं, अब कौनो नीके दिना एक लड़की देखब चालू कर दे। अब इनके अब की हम बियाह बर का इनके मानब। हाँ, हम अबे तोसे कहते रही नहीं कि अब की आए हमार बेटवा छोटकवा, तोके हम बियाह बर के ताई एक बिटिया देख के बियाह बर कइ दिया जरूर कइ के। नौकरी ओकरी पाइन गा है, नौकरी का निहारत रहा है। तब भाई कहत रहा है, जब भाई हम नौकरी न पाए जाब अम्मा, बियाह बर करब ना। मुला कि अब तो यहू नहीं कह सकते हमसे। अब तो नौकरी ओकरी पाए गा है ना, अब तो नीका इंसान बन गा है मनई, जवन है कि अब हम एक बिटिया बढ़िया के हियर के जवन खूब दान दहेज लइके आवे, तो ई तो कुछ पाए नहीं। मुला कि हम तो कुछ कहत नहीं, यही बुरा ना माने। मुला कि अब की जौन से करबे, जौने बिटिया से, वो अपन खूब TV fridge, Huller cooler, TV fridge, sofa वोफा सब कुछ लइके आवे, ठीक है? और वॉशिंग मशीन घसीन और ओका सबका, जवन है कि अरे जवन जवन सामानवा मिलत है, हमका सब सामानवन के नमवा नहीं याद आवते, जौने खनवा वनवा खावा जाए, टेबलिया ओबलिया का कहा थी, ओका डाइनिंग टेबल ओबल का कहा थी, जवन है कि ओका सब कुछ हमका मिले के चाही। और गैस सिलेंडर सब है। ठीक है अम्मा, ठीक है भाई। देवर जी के बियाह सीधे सादी बिटिया से तो कीने जाए, नीक बिटिया रहे, चाहे सामान वामान मिले कि ना मिले, काहे कि हमारे देवरो जी कमासु तो सीधा साधा इंसान है। अब वो, इनके पल्ले जवन पड़े कि आपन नीके तीना बहू रहे, नहीं कि हाँ बहुत ज्यादा तेज तर्रार रहा। हमरे देवर जी के तरफ सीधी साधी रहे। चला अच्छा, चला फिर देखा चालू कर दिया। अच्छा ला, जा विनीता, सब्जी उब्जी कतरुआ लिया भौजी के साथे, छौंक दिया, तनी पूड़ी उड़ी निसार दिया, भैया खाए आवा है। प्रणाम माता जी, और ठीक हैं आप? हाँ हाँ बेटवा, हाँ हाँ, भले ही, भले ही। मुला हमरे एक बतिया नहीं समझ में आई। क्या हुआ माता जी? अरे बेटवा, हमसे कौनो गलती वलती होई गई है का कि हमरे आस पड़ोस में कौनो मैटर वैटर होई गया है? भाई कहे ताई आवा है आप लोग, हमें तो पता नहीं है। अरे माता जी, हमें सुनाई में मिला है कि आपका बेटा आया है जो शहर में रहता है और सरकारी नौकरी भी करता है, तो उसी को हम देखने आए हैं। हाँ माता जी, आप परेशान मत होइए, हम अपनी लड़की के लिए यहाँ पर आपके बेटे को देखने आए हैं। अच्छा, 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 हम तो जनबे ना भइन बेटवा कि कहे ताई आप लोग आवा है। हम कही कि जानो कौनो गाँव में लड़ाई झगड़ा हो गया, ओके ताई आवा है। नमस्कार आप सब लोगों से। नमस्कार, नमस्कार, और ठीक हो? हाँ, हाँ, मैं ठीक हूँ। रह जा बेटवा, फिर देखी पतोहिया के बताए दी कि रिश्तेदार आवा है दुआरे, नाश्ता पानी लेके आवे। अरे नहीं माता जी, नाश्ता पानी के लिए परेशान मत होइए, हम लोग खा पी कर आए हैं अभी। अरे भाई, नाश्ता पानी के लिए परेशान तो होइन का परे, जब रिश्तेदार आए जइहें दुआरे पे तो नाश्ता पानी तो पूछे जाए। या लिया पतोहिया हमार लइके आइन गए, हम सोचते रही पतोहिया देखिस होए तो लइके अउते होए। नमस्ते भाई सब केहू से। नमस्ते, नमस्ते। हाँ तो भाई बेटवा, आपन बिटिया उटिया के फोटो उटो पठाई दिया, हमहू सबे देख ली। और आपन देख लिया, हमार बेटवा तोरे सामने नहाए ठाढ़ है, और जवन है कि सरकारी नौकरी करत है, अथाह पैसा पावत है। ठीक है माता जी, लेकिन ऐसी बात नहीं है कि पैसे के लिए ही हम लोग कर रहे हैं। हमें आपका बेटा भाई बहुत पसंद आया है। हम घर जाकर अपनी बेटी का फोटो भेज देंगे, तब आप लोग देखकर बताना कि आप लोगों को रिश्ता मंजूर है कि नहीं मंजूर है, ठीक है? ठीक है, ठीक है भैया, बतावत जाबे करे, बतावत जाबे करे। देवर जी के ताई नीक नीक बिटिया हेरिन जाती है भाई, सुंदर सुशील लड़की रहे, और का चाहिए हम लोगन का। और जवन है वही दिना हुए तो फिर रिश्ता मंजूर है हमारे। और ठीक है, फोटो वोटो भेजा तो फिर हम बतउबे। और जवन है कि अपन बियाह बर कइके जल्दी से आए जाए हमारे देवरान, हम छुट्टी मिले। तो भाई, आप लोग अपनी मांग जांच बता दीजिए, जो कुछ भी हो। अरे नाही भैया, मांग जांच कउनो नहीं है, जवन जिनके नसीब में हुए मिलबे करे। और फिर जो तू दियाबा तो अपने बिटिया के दियाबा, हम सबके लिए थोड़ो दियाबा, तोहार बिटिया यूज करे भाई। जवन है कि आखिर आ जात घर में तो सामानवा जवन रहत सबे यूज करत है, मुला कि भाई अब जवन कुछ मिले रहे मिलबे करे, आज के जमाना में सबे कुछ चलते है, मांग जांच मुला कि कउनो नहीं है हमार सबके। ठीक है, फिर मैं चलता हूँ। अरे जाया भैया जाया, पहले पनिया पत्तवा तो कइ लिया, मिठाईवा उठाईवा खा लिया, शायद ये पक्का पोड़ होइ जाए तो फिर हमार देवरानी जी तोहरे घर से आए जाए तो फिर। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली है सासू सोहागिन, परछन को निकली है सासू सोहागिन। बस करिए, बस करिए, मुझे ज्यादा गाना वाना पसंद नहीं है, धूप ऐसे ही लग रही है। चल चल पतोहिया, बस कर, बस कर, घाम बड़े करिए लेके है, इतनी दूर से आवत है थकी, कहे तो हइये, गौनई उनई बाद में गौनई बजनई गावत जाया। चल अबे अपन पतोहिया के लई चले अंदर, देखा टीवी फ्रिज हूलर कूलर सबे पाए तो है, जवन जवन सोचा जात रहा सब कुछ पाए है, तो भले कि नहीं कुछ लइके आए, मुला ई पतोहिया हमार सब कमी पूरी कर दी, जवन जवन हमें कमी रही ही। तो आप लोग मुझे कब अंदर ले चलेंगी धूप में सुखाकर? अरे नाही पतोहिया, चल चल, अबहिने चल की हुआँ धूप में सुखाए के, जवन है कि तहार कमरा वमरा बढ़िया साफ सफाई करवाए दीन, बेड वेड लगवाए दीन, जवन लइके आई ही। चल अंदर। हमें तो लागत हमार देवरनिया दूसरे दिमाग के है का भैया। आय, हम जौनी तिना सुशील सकुशल सब सोचत रहिने कि हमरे देवर जी का नीके तिनक मिल जाए, हमें लागत वही तिना तिनका भय नहीं, ओके उल्टा है का? अरे भला बतावा, कौनो दुलहिन दुआरे पे आए ठाड़ हुअत है तब ऐसी यही तिना कचर कचर करे लागत है। आय, गौनई गावत रहिन है, टकर टकर बोले लाग, गौनई न गावे दिहिस। देखी भैया, बई परइन से अब पता चले, देखी अब आगे काव काव करत नहीं भैया। जवन है कि एकदम में झरझरहिन पर परहिन हुए भैया लउआ। जवन है कि हमार देवर जी इतना सीधा साधा मनई मिल गए हुए तेज तर्रार। चली देखी कमरा वमरा में बैठी है अम्मा, बहिन चार ठी मेहररुओ के बोलाए लइहें दुआरे गावे के ताई, कौनो तमाशा न करई। अरे तो नहीं, आज तक तो भाई हमरे खिया कौनो तमाशा नहीं भा, पता लागे कौनो तमाशा शुरू कइ दिए अबहीं। जवन है कि औते मान दिखाए दिए गाँव भर के मेहररुअन का कौनी तिना के है। देवरानी जी आराम कइ भयो? आराम आराम कइ भयो का तो अम्मा तनी बहरवा बोलावत हैं, कहत हैं जा नइकी पतोहिया के बोलाए लावा, चार छह ठी मेहररुए आई हैं दुआरे, आपन देख सुन ली हैं। और जवन है कि गौनई बजनई हुअत है, आपन लड्डू वड्डू मंगाए हैं अम्मा, बटिहें बटिहें, चला वहीं तुहू बैठा चल के कहत हैं। देखो जेठानी जी, मुझे ज्यादा इधर उधर करना पसंद नहीं है। मैं नए जमाने की लड़की हूँ, ऐसे गाने वाने नहीं सुनती हूँ जो ये औरतें गाती हैं। अरे अरे देवरानी जी, चला थोर बियर रहो, थोर बियर बाद चली आयो। कह दिया कि आपन अबे नई नई आई है भाई, ज्यादा बेर ना रुकी है, यही दिन हम कह दिया भाई तनिक बेर के टाइम चला बस। जब मैंने एक बार मना कर दिया तो कोई जबरदस्ती है क्या कि मैं चलूँ ही? मैं नहीं जाऊंगी, जाओ तुम लोग, गाओ बजाओ, जो करना हो करो। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, जात ही अम्मा से कह दिए कि अबे देवरानी जी थोर आराम करत हैं थोर बेर और आपन बाद में आई हैं। अरे भाई मंझिला पतोहिया, कहिया तुम निसरबे नहीं भौ, तनी हमहू सबे देख लीत। अरे भाई आए आए पतोहिया, कहे आए ना। अबहीं बड़का गए रही, कहा यहाँ कि तैयार वैयार होई के आवा। अबहीं आए, थोर बेर नाचा वाचा आपन सबके हो, लड्डू वड्डू लाई यही, लड्डू वड्डू खा पिया, पतोहिया तो होबे करे, पतोहिया तो देखबे करबू हो। अब अम्मा के बतावे पतोहिया कौनी तिना बतलात है, अंदर जाए के देखिया तिन्हो पता चल जाए। 52 गज का दामन पहने मटक चलूंगी, 52 गज का दामन पहने मटक चलूंगी। हाँ हाँ भाई, गावत जा, गावत जा, सब केहू जेका जवन आवे गाए रहा है। पैरों में बंधन है, पायल ने मचाया शोर, सब दरवाजे कर लो बंद, सब दरवाजे कर लो बंद, देखो आए आए चोर। ये कहाँ की औरतें हैं, चिल्ला रही हैं, थोड़ी देर सोने भी नहीं देती शांति से। लगता है गांव से आई हैं, पता नहीं क्या करने के लिए यहाँ पर आई हैं। तुम लोगों को सुनाई नहीं पड़ा क्या? गाना बजाना बंद करो, मुझे पसंद नहीं है ये सब गाना बजाना। अरे नइकी दुलहिन, यही तिना कहे ताई कहत हैं भाई, गाँव के मेहररुए का कही हैं। अब भाई हम तो इनका सबका बतावत रहे कि हमार पतोहिया बड़ी नीक है, जवन आहे कि भाई आए और जा गोड़ वोड़ धरा जाए सबके, और जा गोड़ धरा आशीर्वाद लिया सबसे। क्या कहा? मैं लोगों का पाँव छूऊंगी? मैं लोगों का पाँव नहीं छूऊंगी। मैं क्यों छूऊं? मैं इतने बड़े घर की हूँ और इन गंवार औरतों का पाँव रखूं? तुम लोगों को अभी सुनाई नहीं पड़ा क्या मैंने क्या कहा? बहरी हो क्या? हाँ काकर काका, आए जानो, आए जानो, हमें पता रहा है बहिन, दुअरवो आके नौटंकी ना करे लागई। शुरू कर दी जानो नौटंकी अब बुआ चाची दादी हन के सामने। अबहीं आज हमार सबके ई बैंड बजाए दे। अबहीं देखा ई कौनी तिना बतलात है बड़ी बड़े घर के आए। अरे नाचित गाइत है, नाचित गाइत है दुलहिनिया, का आए, का आए कहा थे, नहीं नाचे गाए हम सुनिन। कह रही हूँ ये सब शांति से बंद कर दो बस। का रे मंझली, ते तो कहे तहार पतुआ बड़ी नीक है, बड़ी सुशील है, बड़ी सुघर है, और कौनी तिना हमरे सबसे बोलत है आए। हमका तुहीं तो बोलाए है नाचे गावे ताई, कहे चल हमरे खिया लड्डू बटे, तनी नाच गाय लिया जा, हमार पतुआ आई है, तब हम सब आई है खिया बिना बोलाए ना आई यही। कौनी तिना बतलात है आए की। अरे अरे बहिनी गुस्सा जिन, अब हर जगह के रीत रिवाज अलग होत है, का पता इनके हियाँ ना गावा बजावा जात होए, तो इन्हें ना पसंद होए, यही ताई कहत हैं। अरे ना पसंद है तो कौनो बात नहीं, ये अंदर बैठी रहती, का है इनका केहू बोलाइस का, हम सबे आपन नाचत गावत रहिन है। हियाँ का हमका सबका कहत हैं कि शांत हो जाओ, चुप हो जाओ, बड़ी अंग्रेजिन बनी है। अंदर मैं सो ही रही थी, तुम लोग इतनी तेज गा रही थी कि अंदर तक आवाज जा रही थी, तो आऊं नहीं? बता रही हो मुझे अकल? अब शांति से अपने अपने घर चली जाओ, हम बता दे रहे हैं बस। देखत या, देखत या, मंझिला अपने पतुआ कौन इतना हमसे सबसे बतलात है। कहत या शांति से अपने घर चली जाओ। अरे तहार बड़की पतोहिया रही ही, ये इतना हमें कबो न कहिस हम सबका। आज जौन इतना तहार नहीं गई पतोहिया हमार सबके अपमान करिस, हम सबे कबो न भुलाब, तोहरे दुआरे कबो झांकब ना। अरे अरे बहिनी गुस्सा जिन, गुस्सा जिन, अबे इतनी समझदार नहीं है, अबे नई नई आई है, समझ जइहैं भाई, बड़के तरह हो जइहैं यूं। क्या कहा, मैं समझदार नहीं हूँ? बड़की की तरह हो जाऊंगी, गंवार की तरह? मैं इतना सारा धन दौलत सामान सब कुछ लेकर आई हूँ, इतने बड़े घर की हूँ, बता रही हो कि मैं समझदार ही नहीं हूँ। तुम लोग यहाँ से जा रही हो, नहीं जा रही? कितनी बार कह चुकी हूँ, लेकिन अभी यहाँ पर ही खड़ी हैं बेवकूफ ही। या दादा दादा, देखत ही, देखत ही, देखत बड़की, कौनी टीना बतलात यह है, एके पतुआ, अब पतुआ नहीं एक बोली बंद करवाए पावत यह है। चला हम तुम चलिन जाए, कवन जरूरते है इनके ठाई आवे की। ई तो बोलाए लाए रही तो अपन काम में हर्जा कइके आइन ही, नहीं हमरे खुदे इतना काम धंधा भर दरान है कि हुक दुआरे तीन को भर बैठे के हमका छुट्टी नहीं है। मुला मार गई ही कहीं कि आई वाई नाचू गावत जायु, तब तो हम आइन ही जवाना है कि। हाँ, हाँ, चला चलिन जाए, बाड़ी चली यहाँ, रहा अपने घर में ये, अपने पतुआ के साथे। अरे हे बहिनी हरी, लड्डुआ उड्डुआ लाई लिया जा तो फिर जात जा। लड्डुआ काहे ताई मंगाई, तोहे सबके ताई तो मंगाए ही। लड्डुआ तू खा, तोहार पतुआ खाए, दइ दिया अपने पतुआ खाए कस के। हमका सबका लड्डू वड्डू ना चाही, हम सब तोरे दुआरे झाँकब ना, रहा अपने पतुआ के साथे। चला बहिनी चलिन जाए अपने घरे, इतनी देर से आवा गा है, समय के बर्बादी भई, इतनी देर में कत्ती टहलिया कइ लिया जाते। जवाना है कि जवाना आई है, बतावत यहाँ कि चुप्पे अपने घरे चली जाओ, जैसे हमरे सबके घरे दुआर ना हुए, इनके दुआरे हम सब रोज आए के रहत होई। चला चलिन जाए। चलो कम से कम गई तो बेवकूफी। मैं जा रही हूँ अपने कमरे में आराम करने, एक कप चाय मेरे कमरे में पहुँचा देना अभी तुरंत। लागत बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया बड़ी तेज तर्रार निकरे का। आय, देखा रे कौनी टीना करिस। अरे अम्मा हो, तेज तर्रार निकरे का निकरे, ई सब देखो बाद में। पहिले जहे के ऑर्डर लगाए गया है, जा ओका चाय वाय बना के दिया जाए पिए। तनिक हमहिन गाय बजाए ली लावा, और तो केहू गावे बजावे ना दीस, देखी हमका गावे बजावे दिए थे कि हमहूँ से बंद करवाए दिए थे। तो हाँ बहिनी जीजी हरी देखत गयू, देखत गयू हमरे देवरानी का। अबे नहीं, नहीं, काल्हे चली आवत यहाँ, आज मान लिया हमरे सास गाँव चार छह मेहररुअन को बुलाए रही गावे बजावे ताई, ते इतना थोरो बोले के रह जाऊँ, इतना टकर टकर बोले लागी, सबका भगाए रही। आज तक हमरे किहाँ कबो यह तीना भा नहीं रहा देखा, अब कौन कौन नियम बदला थी। यही है बढ़वार घर के बिटिया हमार सास देख के लाई, कहीं खोबे सामान मिले जवन हमका नहीं मिले, हमका जबे हुए तबे कहे। तू तो कुछ लइके आयु नहीं, तू तो कुछ लइके आयु नहीं। अब की अपने बेटवा के जेके साथे बियाह करबे सब कुछ लइके आवे। अब खूब सामान वामान लइके रहे, जवन है कि पतुआ के साथे अपने, अब गाँव आके सब मेहररुअन को तो भगाइन दी पतुआ भाई इनके। तो भाई अब तो गई आराम करे, सास का हमरे अडर लगा दी, चाह लइके आवे, तब गई चाह वाह बनाई के दी है। लावा हम तब तक बहिनी जीजी हरी थोर बियर गाय बजाए ली। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बतायो जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ। एवं एके दूसर भाग देखे के लिए चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर पार्ट सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तो भाई बहिनी जीजी हरी हमरे सामने ढेर के लड्डुओ धरा है, आवत रहा गाँव वाले मेहररुअन के ताई, लेकिन सब अब चली गई, तब खाए पिए तो हमइन के परे। लावा शुरू करी, एक एक ठौरे खाब। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी तब तक के लिए सबसे राम राम प्रणाम। अगले वीडियो में आप सबके स्वागत रहे जल्दी से जल्दी।